कराही ज्यादा गरम है, बे पूड़ी छन जाए, निकल लेव अब, निकल। भागो यहाँ से, भागो यहाँ से, भागो, भागो, हंसिया धरो हमार, धरो। हाँ। कवन मेर मजूरा राखे हो, अबहीं नाई सभे आया है? राखे दा, मजूरवे आवत होइहैं। ये कहूँ पैसा ऐसा खाए तो नहीं लिहो ना, मत कमाए कमाए दी सपना। मने का करे के पैसा हम खाए लिहन है। अहे भाभी, काहे हमरे अम्मा से लड़त ही तू हमेशा? काहे लड़ी थे? हाँ। तब लियो अब धान वान काटा, अब हम ना काटब, इधर करो मुँह अब। जानो? मने खाए के जानत हू, धान न कटबू? काहे ना कटबो धान, कहाँ जात ही? अब हम जाइता घरे। घरे का करबो? जोते गई है, है? काटब, हम ना काटब। अच्छा, ये महारानी बन के बैठा है, हमरे लोग धान काटी। महारानी बन के बैठी, चाहे रानी बन के। चलो काटो वैसी धनवा, ठीक है? अब काटो, हम जाइता घरे, ठीक है? घरे काहे जात हो? मजूर अइहैं तब कटिहैं, अब हम मजूर अइहैं तब कटिहैं। चलो काटो, अब मजूर अइहैं तब अइहैं। चलो चुमार के काटो, ठीक है? ये झगड़ा हमेशा करत ही। खाबो ना करो तो झगड़ा पे लाग रहा था, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, खाना पानी ना खाओ, लियो, लियो, हंसिया बहाई दे। अब हम चले। तब ऐसे करबा? ऐसे करबा। चफक। हाँ, काटो। मजूर उजूर ना लागी, जाओ खायो ना खाना, ठीक है? देखी तो कई दिन उपास करबो। हे अम्मा, अब की है धान काट लियो, अगले साल से धान वान नहीं बैठावे के है। तब खइहैं, देखी तो काव खाई ली है। खइहैं के तो नैहरे जाए जाए बैठी हैं। तबे नीक लागत है बस। बाबूलाल। का हो? अभी जान लो यार कि तोहरे साथे इतना दिन होई गए हमें मजूरी करत, हाँ। लेकिन आज तक कहूँ हमार जुगाड़ नाहीं लगवाए पायो तू। अरे यार, जुगाड़ वाला कहूँ जब मिले जगह तब तो लगवाए दे, वैसे कहूँ ले चली तुका गड़हा में कुदाए दे। नाहीं भाई, ठीक ठाक लड़की रहे तब जुगाड़ लगवाओ। वह गाँव देखे रहा, वो रही तो करिया करिया रही तो तुका हमें पसंद ही नाहीं। काली कलूटी कौन जरूरत है यार? अरे देखे में ठीक ठाक लागे, तेसे हमार बात करवाओ। अरे चलो, अभी आलम बहुत मिली है वो। अच्छा, अच्छा। ए भौजाई। का हुआ भैया? पिपहिरी भैया के खेत कौन हुआ? वो है वाला खेतवा हुआ। अच्छा, अच्छा। चुप रे, तू नहीं जानत ही? पिपहिरी भैया के मेहरारू हुए। आए? नमस्ते भाभी, नमस्ते। नमस्ते भैया। हाँ। और का हाल चाल है? ठीक, अपने बतावो। बढ़िया है भैया। भैया का ठीक है। अच्छा, अच्छा, आए ना आए अब सी? ना आए हैं, गए हैं बाहर। हाँ, अरे वो है मने बाहर है, तब्बे तो हमें सबका हियरिंग ही नहीं, अपने काट लेत रहे धान। भौजाई वो तो नीक लागत है। अरे तब नीक लागत है, लेकिन शादीशुदा ही। भौजाई तो कहाँ जात? जाए था घरे। ई का है? झगड़ा वगैरह कैलियो का लागत है हो? नहीं, झगड़ा वगैरह नहीं किहा, निकलब जाए था घरे। अच्छा, अच्छा, तो घरे का जात ही? चलो भौजाई खेतवा में, हमरे काटे जाए थे तोहार धनवा। हमार धनवा काटे जात है? हाँ। तो बताई तहन के वहाँ वाला खेतवा हुए, जाओ वहीं काटो। अरे चला, चलो, सथवा तब चली चलो। नाहीं जानत हो बाबूलाल, अब ये नाहीं जाते खेत बताए, अब दूसरे खेत वाला आर दे, तब बाद में यही नहीं ऑब्जेक्शन ले है। पैसो ही ना दे। हाँ, कहिए कि हमार खेत कटबे नाहीं कि भौजाई, चलो एक काम करो, बताई दियो खेतवा। ओकरे बाद में यहाँ जब हमरे सबका मजूर राखे हइये ही हो, तब एक दिन मा कटी चाहे 10 दिन मा कटी, काट के तो जावे जाई। अरे ठीक है भैया, चली तोहन खेतवा में निकल, बढ़िया खेत काटियो। अरे बढ़िया। ठीक है, एक नंबर कटी। हाँ। तू इन्हें नहीं आए लियो, तोहरे लायक ही। सही? हाँ, तू उधर हो जाओ। ठीक, ठीक। हाँ। चलो भौजाई, चलो। आओ। चलो। इधरिया ना चलो भाई, बलिया काट जाओ, उधरिया चलो। चलो भौजाई, चलो, चलो, चलो। चलो तो भैया, अब। ए भैया, ई बताओ दोनों जने, तारे खुसुर खुसुर का बतवाने हो? ओ भौजाई, सुनो, हम बताए थे, ये ना जान पाई है। रतिया के इनके पड़वा एक्सपायर होइगा है, तो उहे कहत रहे कि पहले दफनाए आवा जाए, ओकरे बाद में काटा जाए। तो हम कहेन, पड़वा हुए, जर जानवर हुए, संझा सकार दफनाए दिया जाए, ओमन कितना टाइम लागी भाई? अच्छा, हम जानी भैया कुछ दूसरा ही नहीं, अरे दूसर, नहीं, नहीं। दूसर बात का करे बतुआवा जी, हैं? हाँ, बिल्कुल ना। चलो भौजाई, चलो। ये कहिन दिहिन हमार हो, तो हम कहबे ना करित, मने सगुन साइत करे के, धान काटे के, अब सगुन वाला बात कहि दिहिन ओमन बीच में। अरे, वही तो हम पूछ बैठे, हम कही क्या ना कुछ दूसरा ही बतुआत हो। ना, ऐसा कौनो बात नहीं, चलो। भौजाई। ठीक है भैया, चलो आओ। अपना चल दिया, जहाँ पर हमें लोग मजबूर होई। आओ, आओ। बाबूलाल। काकी। क्या हो गया? अरे उठो, उठो काकी, का नाहीं पहचान पात हो? पहचाने न पहचाने। अबही कलिया गई रहा कि धान काटे के, ओकरे बाद में यहाँ पहचाने नाहीं पावत हो, खेते में आए के गई तो। चीन्हे न भैया, चलो काटो। अच्छा, अच्छा, यह हुआ है खेतवा? हाँ, यह है। तो तोहरे तो कुछ मेहनत किहा ही हो। हमरो तो मेहनत किहन है, लेकिन चलो अम्मा, मजूर लाग गई, चलो घरे। अब चलो काट। कहाँ घरे जाबो बहिनी, बैठो कटावो। अब तू चली गई हो तब नाही, उतना कुल हमरे लोग काटन, अब तू काटो, जाइत हमरे लोग। अरे कैसे जाबो, कहूँ हम सबका ठेका लइके चले हन? तहार बियाह शादी करे के परा है। बियाह? चार पैसा बची तो तहार शादी बियाह हो जाई, ठीक है, कहूँ नहीं जाए के, चलो काटो। अच्छा, बियाह शादी करे के चक्कर में हम खेते के काम करी और तू घरे बैठ। अरे चुप रहा, झगड़ा बाद में कइलियो, इनका कुछ पर्सनल बात है हमसे। कह दे दिहड़िया ना लिया जाए, बियाह हमरे सबसे करवाए दे। नाही, तू मामला गड़बड़ कर दिए, बोला लागत है। तू आपन वर्षा कह लियो, पतोहिया। बतुआया है कि हियाँ का? दूसर का बतुआ तो दादा? अरे, एक पड़वा मर गया है, वही परपंच किहा है, सन किहा है, का बताई हम। भौजाई? का हुआ भैया? साथे रहिए तो चार पैसा तहार बच जाई। तो चार पैसा तो हमहू कहते कि बच जाई। ना तो अब मैं ना बाझो। अरे मने बाझे पर था भाई, हमहू गाँव क्षेत्र के आदमी होई तो बाझी कैसे ना? एक काम करो काकी, छोड़ दियो, चार पैसा जब बची मेहनत मजूरी वाला, तब तोहरेन तो कामे आई। अब भैया अकेले पिपीहरी कमात हैं और चार जने खवैया हैं तो कितना बेचारा कमाए लिए। वका कहाँ बूढ़ा सोचत ही, वका नाहीं सोचत। सोचत ही। अगर सोचते तो हियाँ कटौती मजूर ना लगतिन, ठीक है? ए बहनी, चलो, दू जने मजूर रहे हैं, काटत नहीं रहे, पता नहीं कट गया, पूरा खेतवा कट गया। हमही नौकर होई, हमहू ना काटब, जानियो कि ना, सब जनी घरे जात हो, हम कहत हूँ काटो। ना, आई काटब भैया, तो दोनों जने काट डारा। तू चली जा, अब जब ना रही कोई सपोर्ट ना, तब ना गुस्साई तो काटी। तुमका देख के खाली नखड़ा अब हम जाई थे, सब काटो जाई थे। हाँ, जाओ, जाओ, जाओ काकी, जाओ। लियो, काहे रिसियात हो भाई, लियो काटा, काम करा जात है, आपन काम करे में कौन बुराई है, लियो पकड़ो। तो मजूर राखे कौन फायदा जब खुदे करे के पड़े? अरे मजूर है तब दिहाड़ी पहिया राखे, कहूँ ठेका दे दी। हमरे दुइये जने खाली काटत तो 10 दिन मा कटी। उठाओ, उठाओ, तुहूँ उठाओ। लाज के मारा काट दे दी था, मैं काटी वाटी ना। हाँ। लाग जा, लाग जा, बगली लाग जा। अच्छा, अच्छा। नहीं, ठीक लागत है। तनी वत्ते चलो, वत्ते घुसको। वहरेन जगह, वहरेन पहटा लगाइ लो, हमारी पहटा हुआ। आओ भौजाई, ई काटो। अरे असल में हम का है कि जब किनरवा काटी के तो ठीक काट नहीं पाई था। तब कवन मेर मजूर बन गए हो जब काटी नहीं पावत है? शिक्षित है भाई, शिक्षित है भाई। ठेका लेत रहे ना अभी तक, अब खुद काटे लागे ना है। दूसरे खेते में आहे सिखात है। काटा हाथ बढ़ा बढ़ाई सब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। या गाँड़ उठा के काटत है। एक बात बताई, जौन मेर का हम काट पाई थे, तौन मेर काटी थे। तो खाक तोन बढ़ाया तो वही मेर कटबे करबो। अब तू का बढ़ाए ही? हम तो अगर ना बैठी थे, ठीक है? मेरी पेट निकरा है, भाव बतावत ही। तू खवायो है? तब के खवावा है? हाँ। हमरे घरे चलो, काम धंधा करो, हम खवाई। अब्बे जाबे, तोरे घर नौकर नाई होई, ठीक है? ए भौजाई, इधर घूमो। ए, इधर घूमो, इधर तो बताई। का घूमी? अपन धान काटी हुआ कि तूसे बतुआई बैठी है? बतुआई, इधर आ तो। हाँ। हे बाबूलाल, का हो? ये अपन बेइज्जती करवाए हम आए नहीं ये हो। अब तोहरे हुआ थे बाबू, हमार तो ना आए हुआ। अरे तो ठीक है तो भैया, तू कम बोला था या पिटरी पिटरी हियाँ बोला था तब बेइज्जती नहीं हुई? इधर ही आई पाओ। नहीं आई, जाओ। हाँ। हेलो, हे, अरे सुनो, या पैसा बनावे ना आओ, धान काटो। हाय रे दादा, अब काट दे रहा गोड़वा हमार। अरे, ये मार मिट जाबो। गोड़वा कट जात है इनका। जब जानत हूँ बाजा के तो का करे, इतना लेबे सेबे करत हम मजे मजे करो। अब नहीं आई कौन मेरी यार? अरे तो ऐसे चिल्लाए चिल्लाए। दोनों जना का बतुआत है भैया? ई पड़ुआ वाला बतिया खोद दिया थे बिचवा में यहाँ। अरे जब होते तो तहन के पड़ुआ वाला चलत है। दो दाएं बताए भाई पड़वा वाला बात। अरे वही की याद आ जावा करत है भौजाई। अरे मेरे याद ना रखे रहा करो, कुछ और याद रखे रहा करो। अब और हमें क्या मुहात है, हमार पड़ुआ हमें बहुत मुहात रहा। अब तू ही मुहा हमें, अब देखो कितना हम तुका अब याद करी। चाहे कुछ दूसरे बतुआत रहे। नहीं, दूसर बात नहीं रहा, कहा था कि अम्मा, अम्मा हमरे रोवत रोवत थक गई हुई है भाई, कौनो मेरे के मट्टी मुख्तार कई दी तो ठिकाई जात। यह बतुआत रहे। हाँ, तब कही है बतिया रहा। खाली बैठ के यह करबो, मजूर हो तो मजूर निहायत काम कराओ। एक लग्गी लेके कोचा का करत ही हो? हे भैया, हे, काटो जल्दी, धनवा कट जाए, छुट्टी मिले। चलो ठीक है, बाबू, हमारा आधा पैसा लगाई हो, वही काट। हम ना, वह वहीं से काटो। तू तो हमें छिनरे देखात हो, लागत है। का? छिनरा देखात हो। बदतमीजी वाली बात करो ना हमसे तू। तब का उनको बात करी? तो ऐसे घूमो तो बताई। नहीं घूमत। ई हमें छुआ वो ना, हंसिया लिए गटैया काट दिया। गटैया काट दे, मने हाँ। तार कुछ छोरे ली था। तो हमें छुओ ना। काम ज्यादा करे, ठीक है। कौन मेर भाभी लेके आयु है? दिमाग खराब करे, मजूर लेके आई। ए, आ मजूरी करे कि यहाँ बात करे? ए भौजाई, का? ये पहला जन्म में डाइन होत रही। डाइन वाइन हमें ना कहा, एका समझ ली हो, तोरे घर का नाई होई। का हो भैया? हम बताई? हाँ। उनके दोनों जोड़िया बैठा था, जैसे वो लड़ाका वैसे वो लड़ाका। काटो, काटो। अब हमार तोहार बैठा था कि हम तुम तो नकिया काट देब, जो नहीं हमरे अगवा आयो तो कौन मेर काटी? हाँ। ई में धान कटत है? खदेरू हो। हाँ। चुपचाप मामला सलटाओ यार, का करत हो? अरे ठीक है, थोड़े मस्का पानी लगाए पड़ा था भैया। हमार मजे मजे है। ठीक है, ठीक। मस्का पानी अपने घरे लगाओ, हियाँ खेतवा में धनवा के नाई लगाओ मस्का पानी, काटो ओका हथिया लइके। अरे वो है, तू समझ नाई पावत हो बतिया, तू ना जान पाए, अभी बच्चा ही हो। हाँ, बच्चा ही। ले काटो, हम भी जाई। तू काटो। कहाँ तू चल दियो? अरे हम मजूरी करब छोड़ दिया बाबू, हे। खड़ा हो, खड़ा हो तो बताई, ये कहाँ जाती? मजूरी करब छोड़ देबा भैया। ये कहाँ जाती, ये कहाँ जाती? ई चिल्लुआ है पीछे पीछे लाग, हम इनके साथे ना काटब वाटब। ये बताई दो, खेत आए हो काटे कि हाँ पीछे पीछे लागे आए हो? तब मने अब कही थे कि पहटवा जौन लिहा रही वही में हमहू तो कटावत रहे, तब ये ऐसा कहाँ चली गई है? एक पहटन तो दो दो जने लाग है। अब और के पहटवा लेके चली? तब तू का, जब चार जने काटा जात है, तब उधरिया हम काटा रहे, इधरिया तोहरे काटा रहे हो। ये दो जने है, निकल देख लो, कन्ना चौड़ा पहटा लिया है। अन्ने वह बगल ही कह दियो। अरे दो जने हो कि वही एक पहटा में है, जात हो रे। अरे भाभी, देखत हो, हम इतना दूर काटी, हम अगवा काटे लागत है। तहार नंद होए ना भौजाई? हाँ, नंद होए। बहुत बज्जात ही, तहारे के जमत कौन मेर है? लेबे करो। जब निभाइबो तब ना निभाई कि वैसे चर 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 करबो तो उहो ऐसे करी हैं। अरे भौजाई, जात बिरादर हो, बियाह करवाई दियो, अपन निकल जाए। अच्छा, इहे करे खातिर तू लतियान ले हो तब ना? अरे मजाक करत रहे, तू तो सीरियस समझ लिहो बतिया। समझे के परत है भैया। का कहत हन भाभी? कुछो ना है, कुछो ना है, तू काटो। वो के बात ना सुनो भौजाई, तू खाली हमार बात सुनो, तू आओ काटो। चलो, काटो। काटो। काटो, काटो। फिर अगवा आए हमरे। पैसा ले ले, चलो भाई। यह का करत हो अम्मा? बैठे, काट आई? काट नहीं, खाना खाए के आइत है। अच्छा, खाना खात हो, खात हो? हाँ। ठीक है तब। एक बात बताई अम्मा। बताओ। कौन मेर मजूर लाए के कह दिहु है? कौन मेर मजूर लाए है? अतना संस्कारी लड़कियां हैं। तुहका खाली संस्कारी देखात हिन, हुआँ हम्मा अकेले खेते में छोड़ आयु, भाभी रही। हाँ, तब? अउ छिनरई कुल करत रहिन कि नाहीं, बदल दियो। अच्छा, तब फिर धनवा वनवा काट जाए, तब बदल दिया। अबे मजूरो तो नाहीं मिलत है टाइम पे ही है। जौन पतरकन आई है, उ ठीक है, उ जौन मोटकना बाटे, उ बड़ा हरामी कुत्ता लागत बाटे देखही में। उ लड़का अतना संस्कारी है, देखन तो ठीक लागत है बहनी। वे लोग खेते में रहिए तो हम धान काटे ना जाब अब। उ सही ना है का? नाहीं सही है। उ मोटकना तो बहुत हरामी बाटे। अच्छा सुनो हमार बात। का? मान लेनु खराब है, तू तो सही, तोरे पर हमार भरोसा है। जब टाइम से मजूर मिल जइहैं, तब इन्हें हटाई देब। अभी टाइम से मजूरो तो नाहीं मिलत है, मौके से का करी? हम इस खाली धान कटावत ही अम्मा तुहूँ। काहे भाभी तहार नाहीं जात ही काटे? वो जात ही, वहीं बैठी रहत ही, काटत नाहीं ज्यादा। तो काहे नाहीं काटे, तो बोल नाहीं पावत ही हो? का बोली, जानत ही लड़े लागत ही। अरे हमार शादी ब्याह करे के नाते कहत ही कि तू काटो, धान काटो, गेहूं काटो। जब हम चली जाब तब कटवायो केहू से। अरे मजूरवे लागा है, एक दो दिन में काट जाई। हाँ, ठीक है। बात है का। जाए था आराम कर लो, बब्बा जाब फिर। ठीक है, तब आपका जाओ, आराम करो। रे बाप रे बाप, बहुत तेज गर्मी लाग है दादा। का करत ही? देखन नहीं, बयार खाई था चरा से हो। बयार खाती हो, पंखा लगवाई देबे खेते में है, तब महारानी बन के जायो काटे। काहे टेढ़े बोलत ही बूढ़ा? धनवा काटत नाहीं हो, जात ही बैठी रहत ही खेते में है, बिटिया हमार काटत ही। वैसा गर्मी लाग है, मने धनवा नाहीं काटी थे, तब क्या काटत है? एक मुठा कहूँ काट आई हो, बस आए के बिना डोलावे लागी। जाते ना है खेतवा में, देखिया हो कितना कट गए हैं। देख के आए ना कितना कटे, मजूरवे काटे नहीं जौन लगवाएन है। मजूरवे काटे ना, वहाँ का करत रहन, घुइया छीलत रहन बैठ के। बैठ के सुतात रही, घुइया ना छीलत रही, ठीक है, हम देखे ना। आँखी से जौन चीज देखा करो तब बोला करो, ठीक है? तू यहाँ से बैठी देखा ना रहे। दुलहिन देख के तब आए ना खेतवा में रहन हम दादा। तू कब गई रहा खेतवा में? तब हिनो ना गए ना, तू नहीं जानत रही, कौने खेत ठीक है, सुनो, इही खेत देख रहन, जब नाय काटी थन, तब दोबारा ना कहो कि चलो काटो। तब का करबो बैठ के? बैठी रहबे। अब तू वहाँ लगाई दियो पंखा और महारानी बन के हम बयार खाबे। ई बात बैठी रहा, खाना अपने आप मुँह में आई जाए। हाँ। तो हम नौकर चाकर घूमत है ना आगे पीछे, घूमबे करी है, घूमबे करी है। और तनख्वाह के दिन नौकरवन कही है? तू देबो और के दी? हम का करे के देबे, तुहें का करे के देखो, जेकर गर्ज कही 70 बाजी ते दी तनख्वाह, ठीक है? अच्छा जी, तो हमार 70 बाजी गर्ज ना आए है, ठीक है, करबो कटबो तब खाबो। केकरा कहे पा मजूर आए रहे? केकरा कहे पा आए रहे? वह तो कही तो तुहे कही रहा ना, मजूरन कहे तब तो मजूरन का राखे बा, लेकिन कह रहा तुहू कटाव हाली होई जाए। तब कटायन, ठीक है, अब ज्यादा बतकही बात हमसे ना करा करो। का करी, चार पैसा बची तो हमरे सबके कामे आई कि गलत कहन? तब ई नाई तू सोचत ही, सोचत ही कतना पाई कतना लुटाई दी। तब का करी, लुटाउते तो चली थन देखन ना आई हो। लुटावत तो हइये ही। हाँ, हम अब नाहीं लुटावत रहे ना, अब लुटइबे। कौन में लुटइबो? ई सब बात छोड़ो। जौन दोनों मजरवा आए रहे खेतवा में यहाँ, हाँ। तो एक जने तो ठीक रहे, और एक जन से तोहर बिटिया बहुत लड़त रही। ठीक है, और कहो तो खेतवा में जाई, और कहो तो ना जाई। लड़त रही? हाँ, लड़त रही। ठीक है दुलहिन, तो तोरा सब जाओ काटो, और हम आइब खेते में, तब देखित है के काम करत है, के नाई करत है, ठीक है? हाँ, और आँखी से देख लियो कौनो चीज, तब बोलेउ। हाँ, वैसे ना बिना मतलब पे बोलेउ। ठीक है, तब जाओ काटो, तब देखित है। ठीक है, जाओ। यार बाबूलाल। का? तोहरे ऊपर गुस्सा बहुत तेज लागत है भाई। कौन गुस्सा लागत है यार हमरे ऊपर? अरे यार, जब हमें ऊ पसंद आई गए, हाँ। तो ओका पटावे में यहाँ हमार साथ देबो कि ना देबो? अरे यार, हम अपने वाली जुगाड़ लगाई थे, वहाँ तू अपने में बाझा। आखिर भाई, तोहरो काम है, हमरो काम है। अब तू जहाँ कहत रहे, हम नाहीं खड़ा रहत रहेन? खड़ा रहत रहेन भाई, लेकिन तू गलत करत हो यार। आखिर तो वही तो पूछे थे, दिमकिया बताओ, काहे नहीं हाथे आवत ही? जैसे जवन चीज वो कहा है, हाँ। वका मान लिया करो। अच्छा। ठीक है, जब वो गुस्सा में बोले, तो तू कह दो, "हाँ, ये बात सही है।" ये बात सही है। हाँ, जुड़ते वो कहे, वाहवाही करो, मतलब, हाँ। शाबाशी करो, ओकरे बगलिए रहो, तो ऐसे ई कहो कि तोहार भौजइवा बहुत मजे मजे काम करत ही। हाँ। तू देखो कितना तेज करत ही, ठीक है, मने ओका पलझुआओ, और तुहूँ वही मेर जैसे वो गुस्सा में बोलत ही, बस तुहूँ बोल देत हो, तो वो भड़क जात ही। तो ये सब मामला नाहीं होत है। अब देखो, हम रही तो उनके भौजाई के लगे वही बगलिए, ऐसे मजे से डखौरा मार देत। अरे वाह, अरे हाँ। बाबूलाल, तब्बे तो हम कही कि तहार टाइम कैसे कटत है। और कुछ हमार वाली तो तुमको भौवे ना देती यार, पता नहीं तो तू गलत करत हो, हमें वो बोलतो ना है कुछ, ओकरे बाद ए रुपया एकदम पा कुछ ना होए, मार डारा जाबो, ए हसीवा से पेल दिए, पेटवा ओटवा फाट जाई। अरे यार, पूरे 40,000 निकाले ना है। अरे यार, कुल लूट के रख ली, ओकरे बाद कौनो लायक ना हो। पैसा जेबी में रखो यार। काहे चुप में पकड़ाई 50,000 तब ना होई पाई? 40,000 रखे हैं, 10,000 कहूँ कर्जा ले ली, नहीं तू ही दे दो भाई, 50,000 के गड्डी दे दी हाथ में। 10,000 हम दे देबो, वो बड़ी बात ना आए है। हाँ। पहले हाथ में ओके लाओ अपने, ओकरे बाद रुपया दियो कि सब मामला अपन सही हो जाए। अच्छा, अच्छा। हाँ, अब वैसे डायरेक्ट जो पकड़ावे लाग्यो ना, हाँ। बहु जान जाए तोहार गलत विचार है, वही हंसीवे से कहूँ मार दी पेटे उटे, भाई फाट फूट जाए बस। भाई तो सुनो, हाँ। साथे न चलो दोनों जने। हाँ। तू आपन रास्ता क्लियर करो, और हम आपन रास्ता क्लियर करी। एक काम बताई, हाँ। तू उनके भौजाई के यहाँ पहले लेके चला जाओ, हाँ। और हम बादी में यहाँ आई। हाँ, आए? यार, अकेले अकेले तो मामला घट जाई। तब वही तो, कौनो बहाना से ना तू लेके चला जाओ जल्दी उन्हें। तू आराम से बुलावे जाओ, जब जाओ, हम तो बुलाए ले जाबे, जोरते चली जाए। हाँ, हाँ। लेकिन तू बुलावे जाओ, तब वो जैसे गुस्साई बोली ना, तो तू कह दो, "अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, बाबूलाल।" गए, समझ गए ना, अब तू ज्यादा ना बताओ। हाँ। बस जौन बताएन, बस उतना तू करो। अरे बिल्कुल यार, तू चलो, अब खाली खेते में पहुँचो बस। ठीक है, ठीक, ठीक। हाँ, हम जाई थे, पहले बुलाए लेके जाई थे। तू जाओ उन्हें लेके, अब हम उन्हें लेके आई थे। ठीक, ठीक। जाओ अब। ठीक, ठीक। हे भौजाई। का हुए भैया? हम तो कही गए होबो खेते में ही। अरे नाही भैया, नाही गए हम खेते होते। तब चलो, कब चलबो? दुइये जने जाबो, जाई अपने नंदिया के बुलाए लाई। ओहो, नंदिया के जब मन कही तब आई, तू काहे नंदिया के पीछे परी हो भाई? चलो हमरे काटा जाए। अरे तीन जने रहबो तो बढ़िया जीव लागी। हमार, तू ही रहो तो हमार जीव लागा करी भौजाई, ठीक है? हाँ। तू परेशान ना हुआ, देखो हमरे सथवा जे रहत रहे उन्हों अबहिन आया है, अबे आई है मजे मजे तुम्हें बुलाए ले उन्हें। ठीक है, और का, तब चलो हाँ। भैया, और का। हाँ, और हसीवा कहाँ रखे हो? भैया, हसिया तो वही करपिया के तरह लुकवाए आए हैं। बहुत होशियार ही भौजाई। तब मने महीना लुकवाई तो कोई उठाए ले जाए तब। सही बात है, सही बात है। चलो तुका हम देखा कर फटाफट काट देत है, चलो। अरे शुभ शुभ बोलो दादा। ओहो, कौन अशुभ बोली थे, चलो। तब ये अशुभ ही हुआ है। आई चलो, पहले खेत में चलो तब और बात चलो। चलो। हे, सुनो ही। हे, हे। का हुआ दौड़त दौड़त आवत हव? सुनबो? का सुनी? अब तो नहीं तू, हम खेतम चले थे, चलो खेतम अरे आओ। प्यास लागे ही, ला पनिया पी ली। तो पी के नहीं चला रहो घरा से तू? नहीं चले ना, ला पी ले नहीं, तनी। जाओ। सुनो। हमार हाथ वाथ ना पकड़ो ना, यही बोतल धरब एक बोतल, छिनरा काने घा, हरामी नहीं कहे, दिमाग खराब करे हैं। ये का होई? तारे चेहरा छिनरा लिखा है, ठीक है? ज्यादा वो बात ना करो, ये ला पनिया पी ली। नहीं, अब जाओ, जाओ इन ला के पी ले तब आयो। बहुत टेढ़ी हो, कवन मेर के लाइन लाई। लाओ तनी भर। दे दे बाबू, बोतलवा से दिया दुई बोतल, ठीक है? छिनरई करत हो तू, हरामी नहीं के। मने ई पानी मांगले पर छिनरई करे लागे? हाँ, तो हमसे ना मांगो बस। तो हम जब कही थे तो हमसे ना बोल, तो काहे बोलत है फालतू में? अच्छा ठीक है, ना बोलब तो काहे गुस्सात ही उतना? ले ढुअक ले, ले पी, पी और दे हम जल्दी से बोतल, हम जाई। हरामी नहीं के। पता ना काहे जब पियो, बतुआओ ना, पियो पनिया तू। ई तू जब गरियावत हो ना तो नीक लागत है। तो अबकी झापड़ दइ दिया। अरे तो ओहो नीक लागी। तो दइ दे दो चार ठो का, रुक जा, चप्पल निकाल के दइ दे। अरे नाही, उतना इज्जत ना दियो, उतना इज्जत ना दियो, पहिर लियो, पहिर लियो। तो पी लो पनिया, बोतलिया दियो हम बस। हो, चढ़ी जात ही यार। प्यास ना लग, झूठे पानी मांगत है। इतना दूर से लेके आए ना, कुल्ला ना करो यहाँ पनिया का, ठीक है? हलो, आपन पानी तू रख लियो। हाँ, दियो। और हमरे पीछे पीछे ना चला करो, हमरे गाँव वाले देखिहैं तो का कहिहैं? तहार खेतवा काटे जाई थे, तब केकरे पीछे चली? तो तू ही चाहे आगे जाओ, चाहे हम ही पीछे जाई। जाओ, जाओ, हम चलो, सथवे चलो, कोनो बेजा है? हाँ, बेजा है। अच्छा, चलो, तू ही चलो अगवा, चलो। हाँ, तो हमरे पीछे पीछे ना आवा करो। हाँ, चलो। और ना हमरे रास्ता में बुलावा करो, बस। एक बात बताई भौजाई? का एक बात बताई? बताओ। अब्बे गुस्साए जाबो। आखिर में बात का है, बताइबो? अब वह तो बहिना सोची थे कि बताई कि ना बताई, गुस्साए ना जाओ को। गुस्साए वाला बात होई तो गुस्साबे, और ना गुस्सा वाला बात होई तो ना गुस्साबे। अब वैसे देखा जाए तो गुस्साए वाला बात ना है। तब बताओ आखिर में बात का है? तू हमें नीक बहुत लागत है भौजाई। तहार दिमाग खराब है, नीक लागित है ना? ओहो, दिमाग खराब रहा तब कहाँ जान पाएत कि नीक लागत है। दिमकिया सही है, बरोबर काम करत है, तब जान पाएन कि तू नीक लागत है। हम तो कही थे ना भौजाई कि ना हुआ हमसे प्यार कइ लियो। अब्बा बड़ी मार मारब तोहका, ठीक है? मने हम शादीशुदा हन, लड़के बच्चा ताहत हमरे हैं, ठीक है? ओहो। तोहका हमहीं मिले हैं, जाओ कहूँ कुंवारी वारी लड़की हियर लियो। वैसी तो बिंदास ऐसे देहिया तूर बहाए दे हैं। अब तोरे लड़के बच्चे हैं, कौन दिक्कत है? भाई परदेस कमात है, हम हियाँ कमाब, कौन दिक्कत है? निकला, जैसे तू समझत वही मेर का हम हयन ना आए, हम बहुत मार मारब, ठीक है? और कहो जौन कहो, दोबारा अब ना कहो, ठीक है? सुनी ना अब। ओहो, हम जानी थे भौजाई, अबहीं भाव खात है। हाँ। तोहरे मन में कुछ है? हमरे मन में कुछ है वही ना है, ठीक है? बताई दी थे सबका एक बात, आज के बाद कहो ना हमसे यही मेर बात, ठीक है? ओहो। ओहो हो करत हो। जे ठीक लागत है, जेकरे ऐसे घमंड आए जात। हाँ, हमरे है घमंड। तुका कवन दिक्कत है तोहार हर हाँ, मैं देखो भैया, हमें बहुत दिक्कत है, ठीक है? और ये अपन लच्चर अपने पासे रखो, ठीक है? वहाँ वहाँ दुई मिला कहाँ देखो, वहाँ मामला सेट होइ गवा। हाँ, केकर दुई मिला? अरे अब हाँ, केका बताई दी। तब तो उन्हें मा के हम जोरे हो? ना भौजाई। ना ए भौजाई, हाँ, भौजाई कहो, ई बात तहार अच्छा लाग। अब बाकी प्यार मोहब्बत जाए भाड़ मा, ओका आज के बाद हमसे ना कहो। और तुम्हें प्यारे मोहब्बत करे के है ना, तो जाओ देखो गाँव मा बहुत बिटिया ही, चाहे जैसे प्यार मोहब्बत करो। अब ई तहार दाँत गलावा हमसे ना चल पाई तहार, ठीक है? ना मानो, चलो आओ, हाँ। तो चलो भौजाई। तो जाब तो हैया है। रुक जा, हमरे फोन आवत है हमरे लगा, तू चलो हम आइत। भड़क गए। हेलो। बे का यार, का बताई, अब बहुत दिमाग खराब है। चिरकाहे काका घर लगा। आओ यार, फट दे, आओ। ये हम खड़ा। का बताई, टेंशन होई गए। का होई गए यार? हे। मजा आई गए, का होई का? मजा आई गए? तब और का? बा यार, तोहार तो मजा आइबे करी। का हो गया तोहार? पसीजते ही नाही यार। वैसे तोहार काम है तो का पसीजी? अरे अब बहुत नखड़ा देखावत ही। हम तो भौजवा के यहाँ नचा ले गए। नचा ले गए? तब और का, होई गए हमार मामला एकदम सही। अरे तो नंबर नंबर दिहिस? नंबर की मोबाइलिए पकड़ाए देना। अच्छा। तब और का? अपने निकाल लिहो। अब मामला हमार सब सेट है भैया। हे भाई बता यार, कौनो जुगाड़ हमार करवाओ यार। कुछ ना है यार, चाहे जवन हुआ करे, कुल मिला के पीछा ना छोड़े। अब कि चल जबरदस्ती, चाहे ऐसे कह दिए पर कि हाँ हम तोहसे प्यार मोहब्बत करे थे, तोहरे बिना जी ना पाई। यही बतिया। चल, चल, अरे सुन, सुन, सुन। हाँ। यही बतिया ना आए कहे नहीं, और कुल बतिया कहे। अरे हम कहते छिनरा हो। ओहो, ऊ कहे छिनरा है तो कह दो हाँ, छिनरा हन। कहेन, हम हरामी हन। कहेन, हम कहेन कुकुर हन। हाँ, कह दो कि नीक बेकार चाहे जवन हन, हम तोहार। यही बात खाली नाई कह पाएन, बस यही गड़बड़ होइ गई थोड़ा। ओ, भेज दिया ना भौजाई, कहन कि चलो ना कोई सक्काई जाई। अच्छा। हाँ। बहुत दिमाग ते लगावत ही। तब और काम हमार वाली तो खेते में पहुँच गई हुई। तो भौजाई पहुँच गए हैं, सरपट्टे गई, हम कहन तेज तेज पहुँचो नहीं, तोहर नंदिया कहूँ पहुँच गवा, तो वहाँ मामला गड़बड़ाई जाई। सीधे कहिस कि हमरे पीछे ना आओ, नहीं तो मार दे, गोड़ हाथ टूट जाई। ओहो। भौजाई तो हमसे कहत रही, हम तोहरे बिना रह ना पाई। अरे बाप। तोरे पास बहुत दिमाग है भाई, चल। हाँ। फिराए ले गइस, फिराए ले गइस ते। चलो खेते में, चलो खेते में, और मामला हुआँ होई। आओ, आओ। कब आई गई बहिनी तू? कब्बे ना आया ना भाभी, देखत हो इतना कुल काट भेना, तू हमसे आगे आई हो, कहाँ रहि गए रहे हो? अरे बहिनी, हम रस्तोई में रहि गए न हो। चलो जल्दी जल्दी कटवाओ, खतम हुआ। आज उनके दुइ जने आइ जाए तब बताई। आज हमहूँ मारब, बड़े हरामी है, दुइ के दोनों मिला वैसे हैं। वो बतिया ना है, देखो ना, मैंने खेत काट दिया ना, अभी दिखाए ना पड़े, ये मत टेंशन नहीं है। तब खाली अपन मजूरी बनावत है और का करत है। आज हाँ तो बताए, तो कुछ बोली ना। और का हाल है भौजाई? यह गटइया काट दिया तोहार। जब कुल कट भया तब आयो है। अरे तब काम रहा रस्तवा में यहाँ, मैं तोहरे रास्ता में बहुत काम लागत है, जाओ, हमरे खेत में काम नहीं है, जाओ यहाँ से। हम काट लिया, हम्मे छुओ ना, बिल्कुल ना छुओ हम्मे, ठीक है? देख ले भाई, देख ले यार। उठाओ तो तू, उठाओ, उठाओ कहीं से। यो दोनों जने हियाँ, जब खेतवा कट गया तो हियाँ का हुंडी ले आया है? कहाँ कट गए, कहाँ कट गए? अभी बाकी है। ना, ये चार पूरी बचा, हम काट दिए, जाओ। तू आधा घंटा पहले आए, बस तू पूरा खेतवा काट दियो। ना, तू काटे भाई। हमरे आधा घंटा लेट गया ना खेते में। काटो भाई, उतना बोला करत ही है। चलो काटो। बोलो ना, ना काटे है। दिए ना भाभी, पकड़ लियो, काटे ना दिए है। अरे कटी है, कटी है तो एको रुपया दिया ना करे, काटे दियो, काटे दियो। हमार लोग के का है, एको रुपया ना दी हम। अब काट के पूरा मेहनत करो बढ़िया से। अरे ठीक है, रुपया के नाई, मोह मोहब्बत है भाई, तोहरे सब खड़ी रहा वैसी आई के समझाओ बाबू इन्हें। रुपया के दिक्कत ना है। तब कौने चीज की दिक्कत है? कुछ ना है, खाली खड़ी रहो, हम काटे ए, भाभी, तू ना जानते, दोनों मिला छिनरहिन मारो हो कता। ये ए, जाओ हमरे खेत में से जाओ। का कहे ना तू? बंद करो, ठीक है, छिनराईपन कहूँ और जाए करो। हम काट लिया बा। तो आओ कहूँ। एकर नहीं सुन पावत है। मने कहूँ पिया जा कहीं से भाई। एकर मतलब का हुआ? एकर मतलब कि देख देख के काट लिया। फिर कहा तू देख देख के काट लिया जाए। देख ले भाई, हाथ उठावत ही है। भाग जाओ से बस, मेरे खेत में से भाग के जाओ। का कही? कहा थे तोहरे लोग ही खड़ी रहो, देख देख काट लिया जाए तो छिनरे नहीं तो और का हुआ? अरे मने हाथ गोड़ देख के कि ना कटे तोहरन के और का ना। अरे तब यही मेर के बोला हाथ गोड़ कहे देख देख के काटे के यहाँ, तो तू कहा था कि तुहैं देख देख के काटब। अरे हम ये का ना कहने, कहे के मतलब ये है कि अगवा खड़ी रही तो हम कहन कि मने तोहरन के हथवा गोड़वा देख ले कि ना लागे हथवा। एक को पूरी हम नहीं काटा, दूसर काटो। अब ऐसे बोल दिया करो, ठीक है? बैठो, हियाँ, बैठो। हियाँ बताई, हियाँ बताई। हमरे लगा तू ना, तू का दिए लेते तो हमार खून जर जात है। ये हाँ। भाई जब गुस्सा थी तो बहुत नीक लागत थी यार। या फिर छिनरा कहे पतिया। ठीक है, मजा आइ गए मारा क्यों? हाँ, हमहूँ मजा आइ गए यार भाई। एक बाजी और मारते थे तो मजा आइ जात। ले, बस, बस। ले। काटो चुपाई मार के। काट लियो धनवा, जाओ यहाँ से, बस बदतमीजी ना करो यार। तुझसे कही थे ऐसे मजे मजे वो मारे तो वो सही है, दुधार गाय चाल तो भाई। बताई, एके हाथ में हथौड़ा है, बहुत हरामी है यार, बहुत तेज मारत है। पुसुर पुसुर बताओ, दोनों दिन गुड़िया हम लड़ाई देब, जाने रहो। बतिया ना आए समझते हो हम। हाँ। काव कहन है। काव कहन है? तो काटो पतुआओ ना। हम एका समझाए थे कि बदतमीजी ना करो, मैं मार दूं तो तोहार मुंह फूट फाट जाए। हाँ, तो समझाई दियो। ये हरामखोर है। उ तो खाई काटा अच्छा है, हाँ, धना पंचायत ना करो, काटा। हाँ, ऐसे साइड आन रहा भौजाई, ऐसे, हाँ। साइड आन रहा भौजाई, भौजाई करत हो। तनी अगवा खड़ी होती, देखात ना आई हो तो। तू सोई जाओ, तोहरे ऊपर चढ़ के खड़ी होई। अब हियाँ सोवे आयन है। तब काटो, तब का काटो, अगवा, तोहरे अगवा आई तो तू काट लेबो। हाँ भाई, अगवा खड़ी रहबो तो ज्यादा दिखाई दिया। हाँ, बे, हमार गोड़वा काट। दुइ आँख और चार आँख में फर्क होत है ना। यह कही थे तो छिनारा कितना है, हरामी नहीं कर। देखो भौजाई आराम से खड़ी है, मैं तो का करत। अरे तो हाथ सेट है मामला भाई। ए, तू का बतुआए बतुआए आवत है इधर से? का दोनों जने खुसुर फुसुर किहे हवा? ओहो, हम अपने पड़उआ के टेंशन में हन दादा। हजार बाजी तहर पड़उआ ही मरत है। ओहो भौजाई, तू नाई जान पाए कि किस्मत नाई सारे सही है। कलिया फिर भैंस लेके आवा रहो, पड़वा बच्चा दी रहो, उहे मरि गए बेचारा। सब उखर परी है धीरे धीरे, इनके सबके चेहरा नाई सही है, तब का हुई, यह कुल हुई। यह तोहरे लोग बतुआबो ना तो तोहरे लोग के मजूरी क्यों नहीं रखी? काटो फटाफट से। आओ भौजाई, बगली आओ, आओ। बगली आए तुम्हें देखी। अरे हाँ, देखा कर, ओ मने का धनवा देखो भाई, हम्मे ना देखो। तनी अगवा खड़ी होती तो ठिकात भाई, पिछवन नाई देखात। हे मजदूर भैया लोगे। ओ। हेलो, पानी पी ले। हे अम्मा, हाँ। ई कवन में छिनरी छिनरा लइके आए हो हियाँ? लाओ काकी, काव लाई हो, काव? पानी। बहुत नीक मजूर रखी हो। इन्हें कुल का पानी वानी दिहे हो ना, अतना गुंडई करत है कि का बताई। का सुनी थे भैया हम? अरे गुंडई वाली कौन बात है, देख लो भिड़ के काटा जात है। भिड़ के? तू इधर छिनराईपन करत हो, इधर का बोला करत है, दोनों जने हिलाए नहीं, नहीं, भौजाई झूठ ना बोलो, मेहनत से काम करा जात है। तो तुम्हारे कोई मजूरी कोई राखी ना, ठीक है? अब इनका सबके वाली होई गवा, अब पैसा 1 रुपया दिहे ना मजूरी। बताए दी। भगाई दो खेते में अब जाओ खेते में से, इतना हमरे लोग काट लिया, धरो हथिया। हे बाबूलाल, जाओ। देखो मामला गंभीर हुआ था भैया। हमारे खेते में अरे काटे दिया बहिनी, काटे दिया। अरे भाभी, चार ठो काट लिया जाए। काटे दियो। देखत हो, जितना बतुआत ही उतना काटत नाही। उनका सबका काम है। ऐसे मूसा चाले रहे लागत है। भौजाई तो हमरे बारे में कुछ सोची? का तहरे बारे में सोची हम, बताओ? का सोची तहरे बारे में? सब यही हरमिया सारे लागे। तो हियाँ आओ तो बताओ। का है, का है, का है, का है? दो बात करे के, तनी इधर आओ। वहीं से बताओ, चार बात बताओ। कनवा ला, कनवा। दूरे से कनवा, बात कनवा करो भैया, का जाने बात बताइबो, हम नहीं वहीं बताओ, दूरे सुनी। देखो भौजी, उनका कुल का मामला सेट है। तू चुप्पे रहो ना, बहुत बुरा मारब, अब चप्पल वही निकार मारब, जान पायो। काटो तो खेत से निकलो। सुनत ही, का कहा है कि नहीं सुनत ही? दिमाग तोर खराब है। अब ये अम्मा चप्पल तो निकाल तो पहले है। और तू सन चप्पल से बात करी। यहाँ से जाबो कि नहीं जाबो? जाबो कि नहीं जाबो? हे बाबूलाल, कराही ज्यादा गरम है, बे पूरी छन जाए, निकल लेओ अब, निकल। भागो यहाँ से, भागो यहाँ से, भागो, भागो, हंसिया धरो हमार, धरो, और जाओ। अब दोबारा देखाई करो। हम कुछ ना कहे तू का बहिनी। तब जाओ यहाँ से, जाओ तुम हमारे भाई। हाँ? भाभी क्या? मार मार के भगाओ दोनों जन का। ए भौजाई। का हुए? देखो। बात हमारे भाभी कुछ करो तो का करे? हथियावा धरवा ले अम्मा। हमसे बात करो। अरे हमार भौजाई कुछ लाज लाग बात। लाग बात ना तो नहीं करो, नब्बे मारे जाते थे। ना भौजाई बोल दी। वो हमार भौजाई सीधी। उनसे बोल दे। अब तू लइका आए हो इहाँ छिनरी करावे, गाँव भर में देखावत हो। तो हम का जानत रहे यही में रोके हैं कुल। ये मेरा वक्त है, ये मेरा वक्त है। दिमाग खराब कर दिया, मतलब कटी गए होत। इहाँ सब का कोई मजूर मजूर रखत ही। चलो इतना काट लियो भाभी और चलो घरे। और 1 रुपया दिहू ना। अब ये सब पाइब है पैसा।